ये हमारी जिज्जी, का होई गए दादा, तुहे काहे रोवत हिउ बैठ के? नाही हो ललका बहिनी, कुछु नाई। काउ बताई तुहे ललका बहिनी, इही नाते बलौआ बलाए रहेन, झिनकनुआ गए रहा तुहे बलावे बहिनी, आई गई, बड़ा नीक करिउ हमार बहिनी ललका, बड़ा नीक करिउ, चली आयु जौन। हाँ हमारी जिज्जी, हम नीक करबे करेन, पर तुहे काउ भा है, आखिर काहे रोवत हिउ बैठ के? देखी त छुपावे भी लागिउ। का होई गए हमारी जिज्जी, हमसे बताओ, आखिर अपन दिल के बात बताई दो, हल्का कइ लो अपन जीव। का होई गए, बोलो, आखिर बोलो, का होई गए? अरे हमार बहिनी, अरे हमारी जिज्जी, तुहे का होई गए दादा, का होई गए, बतौतो नाही हो, सिर्फ रोए डारत हिउ, का होई गए हमारी जिज्जी? या हमार बहिनी, जब से ई दोनों लड़के पैदा भए ना हमार बहिनी, बनवरिया हमें भुलाई गए। अरे हमार बहिनी, हमरा ऊपर ध्यान ही नाई दियत, कौनो बतिया नाई मानत, सुनता ही नाई है, चाहे जौन चीज कह दियो हमार बहिनी नाई सुनत। ऊ काहे हमारी जिज्जी, ऊ काहे नाई बात मनतिन, ऊ काहे नाई ध्यान देतिन हमरे बड़की जिज्जी पे? ई अच्छा करम नाई करथिन, हमरे हाथे लागत है अघाए उनका लिखा बाटे, अघुआई दियब उन्हें हम, जानी रही हमारी जिज्जी। या बहिनी, वो केहू नाई सुनत है, केहू नाई सुनत है। अना दिन से कहित है कि कौनो बतिया सुन ले हमार, नाई सुनत है, कान के से फोने बतुआवा करत है। हमार बात तो नाई मानत है, ना सुनत है, ना हमरा लगे बैठत है, कौनो चीज में नाई है बहिनी, कुल कह धई कह देख लिहन, कौनो नाई, कौनो में नाई खरी उतरन हमार बहिनी, कौनो में नाई। ये हमारी जिज्जी, तब बुद्धि से काम लियो, बुद्धि से, दिल से काम ना लियो, बुद्धि से काम लियो। एक काम करो, जैसे बड़कनू भैया के देखो, तैसे काने मोबाइल लगाए लियो झूठै। और हेलो, हाँ, कहाँ हो, कहाँ नाई हो, झूठै हमारी जिज्जी, झूठै बोलो। हैं? झूठै बोली? कैसे बतुआई हमार बहिनी ललका, कैसे बतुआई? हमरे केउ लबरियार ना है हमार बहिनी। अरे हमारी जिज्जी, तुम्हें केउ बतुआए के नाई कहत है, इहे कहित है, जैसे बड़कनू भैया के देखो, तैसे काने में झूठा मोबाइल लगाई लियो और कह दियो, हेलो, हाँ जी, कहाँ हो? खाना खाए, पानी पिए, चाय पिए, नाश्ता करे? इहे कुल झूठा झूठा हमारी जिज्जी सिर्फ बोलो उनके सामने। और जैसे देखो कि आवत है और उन्हें दिखाए के ना ऐसे ब्लाउज के अंदर लुकवाई लियो मोबाइल, छुपाई मार के धई लियो। और फिर जब देखो कि आवत है, फिर काने मोबाइल लगाई लियो, फिर जानो लगा पहुँच गया, फिर भीतर धई लियो। ऐसे ऐसे करो हमार जिज्जी। और करे बाद में जब तोहसे जब कहिहैं कि कैसे बतुआत हू, तब निपटियो। ये हमार बहिनी, बड़ा अच्छा तरीका बताई हो। अब जब हमसे पूछिहैं कि के हुआ, तब अघुआइब उन्हें, ऐसा कनवा पकड़ के ऐसा ऐंठ दिया कस के, समझू कि नाई? बड़ा अच्छा नीक तरीका बताई हो हमार ललका बहिनी, बड़ा अच्छा। अब ठीक बाटे, संझा से इहे होई। जल्दी जल्दी लहिया फुंगी खोटो और साग चलो बनाओ डाल के बढ़िया के चटक के, और खाई, भूख लाग बाटे। हेलो, हाँ जी, बोलो। ठीक है भैया, केउ बाय? अब घरे चली थे तो लगाई थे, ठीक बाटे? गुस्सा हो ना? कहाँ है हो? ठीक बाटे, चलो घरे लगाई, अभी नाई बात करे लायक बाटे। आखिर के हुआ जौन कहत ही यहाँ नाई बतुआए लायक है? हमरे अलावा तो केउ हइयो नाई बाटे, फिर ई किसे कहत ही? आखिर के हुआ फोनवा पे? पता निकारे के परी। लागत है कुछ दाल में काला, हम्मे लागत है, लागत ही केहू से फंसी ही मोटकी। आज इन्हें रंगे हाथ पकड़ब, काहे कि कुल चीज लाए लाए भरे रहित है, और यहाँ तब्बो दूसरे मर्दे से बतुआत ही। हमरे में कौन कमी बा? हट्ठा कट्ठा जवान है अबही, और यहाँ दूसरे मर्दे से बतुआइहैं, इनका इतना हिम्मत पड़ गया। लागत है हमरे साथे इनका बसर नाई बाय। आइ गे बनवरिया दहिजरा क पुतवा, ला फिर से फोनवा लगाई। हेलो, हाँ जी, बहुत याद आवत है तोहार, का करी, बड़ा याद आवत है। मना कहत है तोहरे लगा लाओ चली आई, बहुत मिस करी थे तुम्हें, बहुत मिस करी थे। के हुए आखिर, के हुए? ला पूछी मोटकी हाथी नंदनवा से, लेकिन ई बताई नाई, लेकिन पूछब हम। हमरे खौलत है, हुड़ेलत है पेटवा, आखिर हुए के? के हुए फोनवा पे? हे मोटकी, के हुए? रुक, रुक पहले, रुक, रुक पहले बता के हुए, के हुए फोनवा पे? हे सुनो, हम कौनो बनवारी वनवारी से डराए वाली मइकी नाई होई। तू इतना दिना से बतुआत रहो, तो हम तोहसे कहियो पूछन, पूछन कहियो कि तू कैसे फला मनई से बतुआत हो, कि फला बिटिया से बतुआत हो, कि फला मेहरारू से बतुआत हो? कहियो नाई पूछे जाचन, तो तू के हुआ तो हमरे बारे में पूछे जाचन? हम चाहे जैसे बतुआई, इतना बड़ा दुनिया फैला है, हम चाहे जैसे बतुआई, तोहसे कौन मतलब? तोहार अधिकार है ना, तो हमरहू अधिकार है। भारत देश आजाद बाय, हम चाहे जैसे बतुआई, तोहसे कौनो मतलब नाई है, जानो? तू अपने मन के करेलो तो हमहू अपने मन के करीला, कौनो ओम्हे उ नाई बाटे, समझो कि नाई? हम तोहसे डराए वाली मइकी नाई ही, ई ना सोचो कि मेहरारू पाई दबाई देबो हम दबे वाली मइकी नाई होई। शर्म लागत हम्मे तोका अपन मेहरारू कहत। चार मनई हमरे ऊपर थू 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 करिहैं, कहिहैं फला अरे बनवरिया जौन बा, ओकर मेहररुआ दूसरे मर्द से बतुआत ही, बाप रे बाप। थू, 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 थू। हम तो एकदम बेइज्जत होइ गएन, बेइज्जत तोरे नाते मोटकी, बेइज्जत होइ गएन। मारियो पूरा हमार नाम डुबाइ के धई दिहू। ई मेर के मेहरारू तो हम जीवन में नाहीं देखेन अपने। जीवन में मेहरारू नाहीं देखे हो, पर मर्द तो देखे होबो, अपने आप के देख ले। जौन इतना दिन से कांग कौने मर्दे या मेहरारू कांग कैसे बतुआत हे ते? कैसे बतुआत रहे आखिर, बता, कैसे बतुआत रहे? तो जैसे ते नाहीं हमें बतावत है ना, तैसे हमहू नाहीं तोका बताइब। मने तुहैं ई उमरिया में ई कुल करम करत शोभा दियत रहा हो मोटका, इहे कुल करे के चाही तुहैं। मने छोटवा छोटवा दू ठो लड़के पैदा भा है तोहरे, तुहैं लड़कन बच्चन के ध्यान दिए के चाही, घर परिवार के ध्यान दिए के चाही, तब तू दूसरे मर्दे से बतुआत हिउ। हाय रे बाप रे बाप रे बाप, अब हमरे ध्यान में आवा। अब तो हम्मे इहे संजोग में हई कि लड़कवे हमार हुए कि केहू के और हुए। बाप रे बाप, जब तू दूसरे से बतुआए सकत हू, तो दूसरे के लड़को तो होइ सकत है दादा। अब तो हम संजोग में पड़ गएन। अरे बाप। हे बनवरिया दहिजरा क पूत, मरघटवा तुअर खटिया जाए रे, अब जबनिया हीच लिया पकड़ के, जो अगर भला बुरा कहे तो हमरे लड़कन के बारे में। तब के हुआ? तब के हुआ? कैसे बतुआत हू आखिर बताओ, कैसे बतुआत हू? हमें आज जवाब दियो, जवाब दिए के पड़ी तू हमका, के हुआ आखिर? जौन तू बहरवा रास लीला राम लीला रचत हो ना, हमें कुल मालूम बाटे। ई ना जानो कि घर में मटकी रहती तो ओका कुछ नाहीं मालूम, ओका कुल मालूम है। जे तोहरे सथवा रहत है ना, तेही हमें फोन करके बतावला कि अरे फला मनई इनसे बतुआत है, उनसे बतुआत है, तोहर बनवारी उनसे बतुआत है। हमें कुल मालूम बाटे। ई नाते हम एक्टिंग करत रहन, एक्टिंग सिर्फ कबलुआवे खातिर। और तू बताओ आज कि कैसे बतुआत हो, तब छोड़ब, नहीं तो हम छोड़ब नाहीं तुहैं आज। आज तो घर से बाहर भगाए के रहब, फेंक देब उठाए के तुहैं घर से बाहर। नहीं बताई दो के रहा। हाय रे बाप रे बाप, अब हमरे समझ में आवा। अरे केहू नाई हुए रे मोटकी, ई गउँवा वाले फंसावत हैं, हमरे तोरे बीच में झगड़ा करावत हैं। केहू नाई रहा। अरे तोर नंदिया रही, अरे हमार जौन बहिनिया ही बम्बई से, उहे फोन करे रही कलिया, तो एक ठू मेहरारू और एक ठू मर्द वहीं बैठा रहे, तो इस समझ बतुआ लेन, तो नहीं आज तोसे कहे, ये चुगली कइ दिया, ये झगड़ा फंसावे के मारे, और कौनो बात नाई है, समझे कि नाई? चल घरे चल, कौनो बात नाई, चल। सिर्फ इन्हें झगड़ा भर फंसाए नहीं गउँवा वाले हमरे तोरे में बस। सही में? अच्छा, माफ कइ दियो हो झिनकुनो के बप्पा, माफ कइ दियो हम्मे, हमसे बहुत बड़ा भूल होइ गया, दूसरे के कहत चली गए। हाँ ठीक है, ठीक है, आज से कोई बात ना सुनियो, हमहू नाई सुनब, ठीक है? चलो घरे चलो।